तब्बे नहीं आवत रहिन गोबर पाथै हम बहिनी। आ झिनका से कहेन कि बहिनी लइके आपन झौना झौआ आउ, आ झूर झूर कंडा निकार दे, आपन लिहे चलो। लेकिन देखा अबहीं देखाए नहीं परी, का जनी का करे लागी हैं। झिनकिया, ए झिनकिया, अरे ले तू बहिनी झौआ, कहन रहा कंडवा निकार दी जौन झूर झूर है, तब जौन खड़ा करे लायक है तौन खड़ा कइ दी भिटौरिया मा। हाँ, नहीं तो बहिनी जौन हमें बदरी बूंदी वैसे होत है, देखतै है, एक्का जब बूंद बरस जाई तो हमार कुल मेहनतिया बेकार होइ जाई, गोबर ओबर पाथब। अरे बड़कई जिज्जी, अबहीं पाथ नहीं भयो मार, पहिले तुम चिल्लाए लागियो। अरे पाथ लेतू, हम आइ जाए टाइम से, गोहरावे लागियो, मार गुहार लगाए दिया था, कौनो बतिया कहूँ खड़ी होइके सुने लागो, तब तुम सुनहियो नहीं देतिउ सही से। अरे बहिनी, पहिले टहलिया कइ लेव आपन जल्दी से, तब जहाँ मन कहे तहाँ खड़ी होइके दिन भर बतुआ, हमका उससे का मतलब है। बड़कई जिज्जी, तुमसे एक बात बताई, हम आवत रहिन है, त गाँव के मेहररुआ तीन चार जनी खड़ी होइके बतुआत रही। सब जनी जौन है, जाती हैं तैयारी कइके अयोध्या, राम मंदिर का उद्घाटन है ना 22 तारीख का, वह सब जनी जात हैं बड़कई जिज्जी देखै। ना हो बड़कई जिज्जी, तला हमहू सब जनी चला जाए, देखि आवा जाए उन्हें सबके सथवा। अरे बहिनी, हमारा मन कहत रहा झिनकिया, लेकिन का करी, उ बुढ़ियंचिया आपन जाए दे, उ जाए वाए ना दे, कहे खर्चा लागी तमाम, कहाँ जइहौ राम मंदिर का दर्शन करे, उ अपना न जाई न हमका सबका जाए दे, जनते है तब का करे बहिनी, जौन हो कौनो चीज के लालच बढ़ावा जाए। हम का कहत रहेन बड़कई जिज्जी, चलो जौन है बुढ़ियावा से कहा जाए एक दाई, और के जाने जाइन दे दिए, और जौन है न जाए दिए तो अपन बुढ़ियावा का तैयार कइ लीन जाई, कहा जाई चलो अम्मा तुमहू घूमि आओ, चले बढ़िया अयोध्या, राम जी के दर्शन कइ आए वैसे। आ जौन है घर से आपन खाना पानी बड़कई जिज्जी बांध ले चला जाई बने के जल्दी जल्दी, और राही मा कौनो चीजिया खरीदे के रहबे न करी बड़कई जिज्जी, तो कौन खर्चा लागी आपन, वह जौन भाड़ा किरावा लागी तौन लागी आपन, नहीं पैदल ही निकल चला जाई, कौन बहुत दूर है। चल रे, चल, चल, देखा जाए, बुढ़ियावा से कहा जाए, जब गाँव के मेहररुआ सब जनी जाती हैं, तब के जाने बुढ़ियावा जाइन दे दिए। अभी गोबर वाबर आवा जी, तब पाथा जाई, जब अयोध्या से राम जी के दर्शन कइ आवा जी, तब आपन आए के लपटिया के पाथ लीन जाई। चल रे, चल, जल्दी चला जाए, देखो पूछा जाए बुढ़ंचिया से, देखो जाए दियात है कि नहीं जाए दियात। अही न तहा एक दुलहिन जौन नीक हमार मुड़ा उड़ा तू दबाई दिया था तनिका तेल लगाई के। आ मोटकी से घुंघटारी से जो कहि दिया, तो वो सब जान पाथल गर्जन में आवत है करे कमवा। देखत ह बड़कई जिज्जी, देखत ह बुढ़ंचिया के बतिया सुनत ह, यही पे हमार देहिया सुलुक के राखी होई जात है बुढ़िया के बतिया पे। एकर यही मारा करे करे के मन नहीं कहत हमार, यह मन कहत पानी वानी मांगे तो एक गिलास पानी का उठ के न दिए। अपन ये ललका जिज्जी करे इनके बड़ी नीक पतुआ यही है तब। अच्छा, पहिले जौन करे आए हो तौन करो, पहिले चलो बूढ़ा से पूछो चले, नहीं तब जौन है बुढ़ियावा जो तुम्हार बतिया सुन ले तो जाए वाए दे नहीं, फिर जाने रहे बुढ़ियावा का मूड़ घूमत ज्यादा टाइम वाइम नहीं लागत है। अम्मा, ओ अम्मा, ओ सासू अम्मा, हम कहत रहिन ना। का तुम कहत रहे मोटका? का कहे कहे? हम यह कहत रहिन है बूढ़ा कि अयोध्या मा 22 तारीख का राम मंदिर का उद्घाटन है, तो तब का मोटका? राम मंदिर के उद्घाटन तो सभई जानत है, तो का करी महन? अरे वो बड़कई जिज्जी, जौन पूछा आए हो तौन पूछा, ई का कुल ना बताओ दुनिया भर के हर हर के बात। घुंघटारी का पूछे कहत है मोटकिया? अरे सासू अम्मा, झिनकिया कहत रही ना कि गउँवा के मेहररुआ सब जात ही अयोध्या राम जी के दर्शन करे, तो कहत रही कि ना हो बड़कई जिज्जी, चला हमहू सब जनी चला जाए, अपन दर्शन कर आवा जाए। हाँ रे, सबका यतनी आदत बेकार है कि जीकर कौनो जवाब नहीं है। जैसे कहूँ सुन लिया है कोई का जात है, बस तू सब जनी तैयार हुए लगी हो, टीटी टीटी करे लगी हो उनके सबके पीछे पीछे। कहूँ नहीं जाए का है, बाद में अपन जायु अस्थिलिया में घूम टहरी आयु। अब राम जी वहीं बैठा रहिए, कहूँ चला ना जाइए हुआँ से उठ के, जानियो। कहाँ तुम जाइन दिया थी बूढ़ा हमरे सबका? कहूँ जाए कहबा तुरंत मिनहा कइ दिया था, कहूँ जाए दिया था। अब हियाँ गाँव के मेहररुआ सब जनी जाती हैं तो हमहू सब चली जाए आपन सबके साथ हम घूम टहरी आउबे। ना हुआ तो तुमहू आपन चली चल घूम टहरी आई चल के। नहीं घुंघटारा, कलुटियो कहूँ जाए वाए के नहीं है। इतना रुपया हमरे नहीं है कि जौन है चली 20-30 हजार रुपया लेते सबके पीछे खर्च करी, तब तू सब जनी अयोध्या जा घूमो टहरो जाई के। अब जानत हौ, तीनों अपने बिटियन का बलाई, तोहरे तीन जनी है, हम हन सात जनी होई गयन, कम से कम बीसन हजार रुपया लागी जाई सातों जनी के बीच में। जाने तो इतना रुपया उपा नहीं है, चुपाई मार के बैठो। बूढ़ा, बिटियावन का तुम जरूर बला लिया, हमका सबका जो कहूँ पठावे लागा, काहे तोहरे बिटिया अपने घर से तो जाए नहीं सकती, यहीं से जाए पइहैं, हुआँ से तो जाए पइहैं ना। उनका सबका रुपया ना खर्च हुआ, जौन खर्चा हुआ तौन यहीं से कुल खर्चा करो, या तो हमें सबका जाहिन न देबू, और जाए देबू तो बिटियानो का अपने साथे लटकाए देबू हमरे सबके। सासू अम्मा, हम का कहत रहिन, ना हुआ चलो तुमहू तैयार होई जाए, हम मेकअप का कुल सामान धरे, हम तुम्हारा आज जौन है बढ़िया मेकअप कर दी, आ चलो अपन ना हुआ पैदल निकले चला जाए, तो उतना जौन है खर्चा ना लागी रुपया का, और खाना वाना अपन घर ही से बनाए के बांध ले चला जाए, तो कौन खर्चा ज्यादा लागी? ए नाहीं, हम ना जाबे, ये तिनके भीड़े में हम ना जाए पउबे। तुमका सबका जाए के तो जाओ, अपने जस मन कहे तस करत जाओ, जो तुम सबका अपने मन के करे कहे तब। ई नहीं लाऊ, अपने जौन है बादी में जाबे, खल फल होइ जाई कुल बढ़िया, तब अपने जाबे बढ़िया अच्छे से दर्शन वर्शन कर अउबे। तब अब्बे ये सब जनी जइहें, यही लगवै जइहें, इनका सबका यही लागे पठाई देई हम। ए सासू अम्मा, हम काव कहत रहिन कि अबहीं जब चलिहो द्याखे खातिर, त हुआँ बढ़िया जौन है खूब बड़ी का अगरबत्ती आए है लाग है, आ जौन है घंटा वंटा बढ़िया बाजे, द्याखा जाई। बदिया में उ कुल द्याखे वाखे के ना मिली, तो यही के नाता कहत रहिन, चलो सब जनी मिलके घूमि आवा जाए आपन तनिका भय। अरे बुढ़ंचा, हम कहत रहिन चली चलो, यही बहाने बढ़िया राम जी के दर्शन होइ जाई। आ जौन अबहीं ले तुम पाप करे हो कुल आपन वहीं धोए उठे, तोहार पपो कुल कम होइ जाई, धोए उठे आपन। वहीं सरजू जी में आपन डुबक्की लगाए लीन करी, जे डुबक्की लगइहो त आपन पाप धोए उठे। अच्छा घुंघटारा लोला लाल कमाई, हलवइया के बिटिया भतार काटो कहूँ के। कौन पाप किहे हन हम? कौन पाप किहे न जौन तुम आई हो बहुत हमका ज्ञान दिए? चली चली हम आपन पाप धोई, तू सब जनी जाओ आपन पपा धो जा, जौन करे हो तुम सब जनी। जानियो, हम्मे ना बहुत ज्ञान दियो। ए बड़काई जिज्जी, चलो चला जाई, बुढ़ियावा जाई वाई ना, ये ऐसे नाटक करी हरदम में। हाँ, नहीं तो दबाई भन इनका मूड़ उड़ आपन। चलो अब, इनके मेकअप मेकअप कुछ ना करब अब। चलो हमें सब चला जाए तैयारी कई कई।